नाई न बाय, का आज हम बनाई जरे के जाए, अक्को बुद्धिया ज्ञान नाई पुरावत बाय, ऊपर से अतनी खटनी बहिनी, आ खाए पिए के पेट जरत बाय। आ बूढ़ो हमारी बाटी, बूढ़ो हमार है नाई कहतिन कि आज घर में का है, का बनी, का नाई बनी, आपन उ तो निकल देनी, फैले होई जाइनी। अब तो बनावे खियावे के हम्मे पराला ने, त हम्मे बुझाला कि का हम बनाई। आवा आज बूढ़ा बहिनी लोगन, आज दिया बूढ़ी के बनाई के आज दिया बखइहे, अइहे चिकन चिकन खाई के चिकन चिकन बतियाई के निकल लीहे। अब की हमार बहिनी लोगन हमरे खेतवा में मुअल के आलू, मुअल के आलू परल है, वैसन त एको सलिया हमरे खेतवा में आलू नाई परल रहल है, तबो नाई बुढ़िया कही कि ले आवा आलूए खोदवाई के धरवाई दियई, आलूए चटनी खाई तनी बेर। हाँ बहिनी लोगन, भूखी के मारे देखत बाटू, देह एकदम सुखाई जात बा, हमार पेट एकदम से पचक के अंदर चली जात बा। देही में ना आत रहि गइल बा, ना जान रहि गइल बा, त बोली कौनी करी, नहीं त बुढ़िया के गिराई के मारी त जतना खाए पिए खातिर न सांसती करती बा बुढ़ंचिया। हाँ बहिनी लोगन, केकरे बस का बा चार चार पाँच पाँच ठी गोरू पालब, आ घर में खाना पीना बनाइब, खेती बाड़ी लइके लौजार चलब। खाली मोटका, ई मोटका हईन जवन की लइके चलती बाटिन सारा ढाबा। का हो हमार बड़की जिज्जी, अकेले अकेले दीदी बहिनी से का बतियावती हउ? कमन पहाड़ तोहरे ऊपर टूटि परल जवन दीदी बहिनी से चुगली बतियावती बाटू? उ तोहरे में आदत है भतार काटी चुगली करे वाला। हम तो अपने दीदी बहिनी से अपन दुख सुख मुसीबत बतियावत बाटी। ए बड़की जिज्जी, तोहर बूढ़ा कहाँ गईनी, नाई देखाई देती बाटिनी? कोहो भतार काटियो, हमरे बूढ़ा से कवन कामे आए परल तू है? ई छौली मौली लइके कहाँ जाती बाटियो? जानत बाटी, कुछ घाटल होई, आई होबू मांगे। अवर का करबा रे भीख मंगिनिए, मांगी मांगी खाए खाए जियबा। ए बड़की जिज्जी, जवन कहि दिहू तवन कहि दिहू, अब दोबारा मत बोलियो हमार बड़की जिज्जी, जानू कि नाई? हे देखी लिया, अपने त खुद मंगिन बाटिनी, हम्मे मंगिन कहती है। कहियो तोहरे घरे कुछ मांगे आल हनी हमार बड़की जिज्जी? तू तो रोज हमरे घरे ठाढ़ रहैलू, कहियो लहसुन, कहियो मरचा, कहियो धनिया पुदीना आने। बस होई गल तोहर भतार काटियो, मार दिहू ताना। पता रहल है, पता रहल भतार काटियो, तू हमें ताना मरबू। तोहरे त इहे आदत है भतार काटियो, केहू के कुछ दे लाई के खिया पिया के फट्टा ताना मारैलू। ए बड़की जिज्जी, हमें देखा तोहसे बहसबाजी नाई करे के बाय। अगर यही लायक रहतू तो बूढ़ा हमें बलाई के लइबे नाई करतिन। अपने बूढ़ा के बलावा, हम मिली भेटाई ले आई। का रे ललकी, हमरे बुढ़िया से तोके कवन काम आए परल? ए बड़की जिज्जी, ऊ का करबू तू, पहिले तू अपने बूढ़ा के बलावा। का रे मटकनवा भतार काटी, क्या दुआरे मोहारे आई जाई पानी दाना नाई, ओसे झगड़ा करे खातिर तैयार रहैलू? अरे भगवान, का बताई हम कैसन पतोह मंगले रहनी, तू हम्मे कैसन पतोह दई देहला, एकदम पेवर नंगिनी। यही अपने किस्मतिया पे दिन रात झंखीला। चल ले ललकी, ये अपने मन का एकदम से बहा पार, बहा फट होई गईली बाय। अपने आगे केहू के नाई गी गुनती जोरती। हाँ हो अम्मा, उ तो देखत है बाटी बड़की जिज्जी की आदत एकदम नीकी नाई बाय। मने बतावा हमारी अम्मा, तू बड़की जिज्जी के बारे में केतना सोचैलू कि बड़की जिज्जी के खेते बारी नाई जाए के पड़े, तेकरे नाते मनई तू लगाई देहलू आलू खोदे खातिर। आ देखा बड़की जिज्जी कैसे उल्टा तोहसे लड़ाई झगड़ा करती है। हे भगवान, यह मेर केहू के पतोह न दीहा। आ दखिनहिया कहाँ रहि गई ललकी? ओके कहाँ छोड़ती अइली? ए हमारी अम्मा, बस आवती बाटी पिछवा लगले। कहनी ललका बहिनी तू चला अब हमें आवत बाटी। ए हमारी अम्मा, देखा हमें याद कैलू, देखा हमें आई गईनी। चला हमारी अम्मा लेट न लगावा। आ सुन ले मोटकनवा कान खोली के, हम देखो अन्हे ललकी दखिनाही के लियाइ के जात बाटी खेते में आलू खोदाई करे। सुनी ले कान खोल के, आ रस दाना खेते में लइके फटाक से आई जाए। ओहो हमारी अम्मा, हमरे रहते तुहे मनई लगावे के कवन जरूरती रहली है? हम एक दाई बोलले होत त हम खुद ही न कुली अलुआ खोदी नाए होइत। एन्ने दुनो भतार काटी आलू खदवाई एक एक बोरा आलू लई लीहे, दुई बोरा आलू बचत कि नाई बचत? ए अम्मा, एक बात सुनी लिया, तू बूढ़ पुरनिया होई के केतना आलू खोदी पइबू? तोहरे बस का नाई कुछ बा हमारी अम्मा। ते एक काम करे हमारी अम्मा, तू रसदाना लइके आया, हम ललकी दखिनाही के लियाई के चलत बाटी खेते में। हाँ हमारी अम्मा। अरे ललका बहिनी, ई मोटकी भैंसिया हमन के संघरिया चली, ती एक मिनट नाई बैठे देई। अब बूढ़ा रहतिन, बूढ़ा के तीन पाँच पढ़ाई के वही में बहटियाई के परल रहित, ज्यादा मेहनतियो नाई करे के परत। का बताई बहिनी लोगन, चूल्ही पे आगी फूकत फूकत मुँह करिया होई जात बा, कुली हमार फूक वराई जात बा, चूल्ही में फूकत फूकत ओठ सुखाई जात बा, मुँह झुराई जात बा। हमरे बस के बाती नाई बा चूल्ही पे खाना बनाइब, गैस रहत त का दाई सोचू लियाइत। ओसे बढ़िया बहिनी खेतवा में चली जाब, एन्ने दुनहु से खाली काम कराइबी, अपने आराम से बैठब, अब बूढ़ा लइके अइहैं अपना रसदाना। जो अच्छा मोटकनवा, जो त खेतवा जो, सही कहती बाटी, हमरे बस के बाती नाई बा, अब फरुआ कुदारी चलाइब। जो ओन्हे दुनहु के लियाई के कुली आलू खोदाई कहना, अब हम कलुआ के लियाई के आवत बाटी रसदाना लइके, अब बुढ़ऊ के नहीं तो पठवाई देब। हे हमारी अम्मा, ठीक बा, हम खेतवा जाता बाटी, तनी हमारी अम्मा लुगवा धोई दिहा, नहाई के छोड़ के धइले बाटी। ठीक है, धोई देब जो। ए हमारी अम्मा, हउ गरुअन का बाली छाँटी नाया, ओन्हन के लेहना पताई खियाई दीहा। और हाँ हमारी अम्मा, खूब निक नोहर बनाया, चटक चटकदार, ओकरे बादे मजा आई हमारी अम्मा काम कइले के बाद खाना खइले में। चलत बाटी हमारी अम्मा, आलू खोद के लइके आइब, अइले के बाद हमारी अम्मा आलू दम बनाया। को भतार काटी फलाने के बिटिया, तू हमें काम अढ़वावती बाटू? ए देखि लिया, हमरे सास के, हमरे परानी के औकाती नाई रहे कि हमें काम अढ़वाई दे। तू भतार काटू लटर लटर जबानी हमसे चलावती बाटू, लुग्गा कपड़ा कचरवाइबू, खाना बनवाइबू, कुछ नाई करब भतार काटू, जा तू खेते, कुछ नाई करब। ए हमारी अम्मा, खेतवा के चली, तू चलती हो कि बड़की जिज्जी चलती बाटिन कि हमने जाई? यही तोहार तमाशा नाई सुने खातिन हमने खड़ा बाटी, हमने के बावन काम बाय। बूढ़ा कान खोल के सुनी लिया, अगर एतना नाई कामवा करबू ना, तू जानबू तोहार काम जानी। अपने बुढ़वा के लइके दूनो जने का नवा घरा में कमवा। ए ललकी दखिनाही, काहे जाबा, हम चलत बाटी खेतवा, चला कुल्हिन। ये दखिनहा जिज्जी, ई तो बड़की जिज्जी बूढ़ा से गर्मी गर्मा कइके जाती बाटिन खेते में, आ कुल गर्मी हमनन के ऊपर उतरी है। चला ललका बहिनी, हमनन के काम कइले से मतलब बा, आलू खोदाई बिनाई कइले से मतलब बा, आ दूनो सास पतोह में का होत बा, हमनन से कउनो मतलब नाई बा। ओय रे मोरे दैया रे दैया रे मोरे दखिनहा जिज्जी, देखती बाटू हो केतना बड़हंग बड़हंग अलुआ परल बा, एक एक पहुआ के एक एक अलुआ परल बा, जैसे लागत बा फुटहिया काकरी। पता न कहाँ निकवन खाद बीजा बुढ़ंचिया बोवलिए रहली है कि एतना आलू परल बाय। हमनियन के त खेतवा में जवन छर्री छुर्रा परल बाय, अकदम भुटकारी भुटकारी भरे अलुआ। कोहो हमारे आजी काकी नानी मौसी लोगन, काम करे आई हो कि हैमस करे आइल बाटू? हमारी आलू देखी देखी मनई की नहीं इज्जत से काम करा, फटाफट हाथ डोलावा। ए बड़की जिज्जी जब से आल बाटी हथवा त डोलावत बाटी, कहाँ सुतल बैठल बाटी? अउ तो अबहिन बुढ़ंचिया कानी का हमारी ओराई गईली बा, अबहिन नाश्ता पानी नाई लइके आईली, एतना जुनी होई गयल, अपना रहल हो त मर के उछिन्न होई गईली होती, अब लेकर नाश्ता पानी बिना, एकदम भूख के मारे पेट खुड़खुड़ाता बाय। ए हमार बड़की जिज्जी, तनी ध्याना मना कमवा पे लगावा, तनी कम भूख पियासी लगी, अक्का जगह ध्यानवा रही त ज्यादा भूख पियासी लगी। जब से आइल बाटू एको आलू नाई छुअलू, इधर उधर नाई कहलू कि घुसकाई देई। त का करे, तोन्हन के लियाई के आल बाटी, तोन्हन का सूरत सकल देखे खातिन खेतवा में लियाई के आल बाटी, आ कौने बात का तोन्हे आलू पैसा लेबा? ठीक बा हमार बड़की जिज्जी, जवन तोहार मन करे, अब हमने के काम करे के बाय करबे करबे। ये दखिनहा जिज्जी, यही में हमारे अलुआ खेतवा में भसियाई देवल जाई, ओकरे बाद बाद में आए के खोद के उठाए ले चलल जाई। हाँ ललका बहिनी, ठीक है कहती बाटू, अब की हमन की आलू आलू नाई परल बाई खेतवा में, एतना का करिहैं बड़की जिज्जी आलू। नीक कैलू हमारी अम्मा आई गईलू। हाँ हमारी अम्मा नाश्ता पानी लेके भल कैलू आई गईलू। देखत बाटू, यह बड़की जिज्जी खाली हमन के ऊपर गुस्सा देखावती है नी, तिरुनी ये कनाई तोरनी। तो तोन्हन चिंता मत करा, अब हम आई गल बाटी, कुलिया न करी, अब बौराहट निकाल लिए। खाली तोन्हन खातिर तो समोसा लेके आल बाटी, जाए के अब कुली नलकवा पे पानी पी लिहा, एन्हे काल खातिर समोसा लेके आल बाटी, अक्को नाई, मिर्चाओ नाई दे भतार काटी के। जे मेहनत करत बा, उहे खाई। खाली भतार काटी के मुफ्त में रोटी तोरे की आदत पड़ गई बा। तनको एकर हिम्मतिया नाई लेत कि हाथ गोड़ लवा डोलाई लेई। ए हमारी अम्मा, लियावा दा पहिले दुइया समोसा खाब, हम ढेर नाई खाब। अकदम से मुँह मन से लारी टपकत बा समोसवा देखले के बाद। बहुत हम काम कैली है, कमवा नाई कैली हमारी अम्मा, त हम रहली एन्हे से कह कह करवावली है। मनई मजदूर के हमारी अम्मा एतना छूट नाई देवे के चाही। अब्बा अगर हमारी अम्मा हम काम करी तोहार इज्जत नाई घटती कि फलानवा के पतोहिया खेतवा में काम करती बा। बतावा हमारी अम्मा, मनई आ मजदूरे में और खेते के मालिक के कौनो फर्क रही जात? लेकिन तो हमारी अम्मा जब कहती बाटू तो हम कमवा कई लेत बाटी, लेकिन समोसवा हम दई दीहा। बतावा रे ललकी दखिनाही, अब तन्हन से पूछी पूछी हम करब, बतावा कुलिन का करे के बाय। रहा द, रहा द भतार काटी नौटंकी डरामा करे के, जानत बाटी एकदम डरामेबाज हऊ नानी, नहीं ते तोहरे केतना डरामा केहू कई नाई परी, एकदम नौटंकी बाज कहीं के। चल लई ले दुई समोसा खाई ले, जानत बाटी जब तक तो समोसा नाई पइबी तोरे अधौरवा पेटवा फाटी जाई, अ जिभिया मन से पानी पानी बंद नाई होई, सबका खा पियब हराम होई जाई, नजरी लगी जाई। सही में हमारी अम्मा, हे हमारी अम्मा, दे, दे, एकदम खाई कबई से हमार बहुत जियरा डोलत बाय, हमार कलिया परसों से समोसा खाए के मन करत रहल है। अभी मोटकी भैंसिया से दखिनहा जीजी बची तब न हम खाब, ऐसे दुइया का समोसा करत करत पूरा मारे ले चट्ट होई जाला प्लेट खाली। जाए द ललका बहिनी, अब का कह सकीले, सास पतोह के बीचे में नाई कुछ बोल सकित हमने। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा। और जो हमारी नए वीडियो देख रहे हैं, वो सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और जल्दी जल्दी जाकर हमारे चैनल को सब्सक्राइब कर दीजिए। और हमारी वीडियो पे कमेंट करने के लिए और हमारी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।